आज बहिनी बड़ा ठंडी लागत है। आज तो पछियाव चलत है, वो जाड़ है कि अब काव कही, घर से बाहरे नाई निकर मिलत है। यह कौरा बारे तापित है। का करबै करी बहिनी, आज कुछु हमरे बनावे के नाई है। आ ये मरखी कटऊ नहीं के कुछु कमाए नाई जात है कि कमाए धमाए लाई। और मारे के लड़कियन का पैदा कइ दिहिन ही, हमार तो जियरा कचाई गवा। जब यक्कई दू लड़के रहे, तब्बे हम कहेन, "झिनकू बप्पा, अब रहाई दियो, जनसंख्या ना बढ़ाओ।" तब कहिन, "नाही, जे आवत है, तेका आवै दियो।" अब पूरा टीम खड़ियाए दीन, अब खवावे पियावे भसोट नाई है, बताओ हम का करी? गेदहरे कुल हमार रोवत हैं। अब कुछ लड़कियन कहे तो सरकारी स्कूल में छोड़ आए हैं, हुआँ खाना वाना बनी कटोरा दे आए हैं, कुल खाए पी लिया है। अब जवन छोट छोट हैं, अबहीं वह कहाँ जाए पइहैं? वह घर ही कुल का रोवत हैं। अब हम का करी? बासी भात रखा रहा, वह तनी भर गरमाई दिहन कौरा मइहाँ, खात हैं कुल लड़के हमार। अब और कहूँ जाई व्यवस्था करी बहिनी, तब जतन करी बनाई बनाई कुछु। जाई कोई खेत बर्तन वर्तन माज आई, कहि दी बहिनी तनी भर कौनो काम दे दे, कई लेई। तनी हमें लड़कन के व्यवस्था होइ जाए। ये मरखी कटऊ खाली दारू पिए जानत हैं। ये जइहें दिन भर कमइहें कहूँ मजूरी मेहनत, संझा के दारू पी के आई जइहें। बहिनी का करी हमार? अरे हमार बप्पा के जानी कहाँ लाए के यह घर मा कई दिहिन, खाए पिए के नाई अटत है। और बहिनी लड़कन के तो लाइन लाग है, का करी, सात ठो बिटिया होई गई हैं, तीन ठो लड़कियां हैं और एक ठो पेटवा में फिर है 3 महीना का। अब हम का करी, कहाँ चली जाई? अतना कुल लड़के होई गए हैं। आ यह मर्दे से कहेन, दहिजरा रहाई दे, हमार ऑपरेशन कराई दे, अब हम ना पैदा करब, जनसंख्या ना बढ़ाओ, रहाई दे। ई दहिजरा नाई मानिस, मार कुल टीम खड़ियाई दिस, मैच के टीम खड़ियाई दिस दहिजरा। मम्मी, हम्मे झिनकू मारिन है, मुड़वा मारिन कस के, कुल भात छोर के खाइ लीन हमार। हम ना पाएन खाए के, कुल खाइ लीन झिनकू, हम्मे दिया नहीं तो, और कस के मुड़े मारिन हमरे। हम नाई जानी थे कुछु। जा उन्हीं अपने बाप दरुहा बाप से कहा, उन्हीं तोहरे सबके जनसंख्या बढ़ाए के हमरे जीव के काल कइ दीन ही। एक एक जनी चली आवत ही हमें लगे रोवत रोवत, अपने बाप के लगे नाई जाए पावत ही। जा उन्हीं अपने बाप के लगे, हम ना कुछ बोल पाए, जाओ। मम्मी, पापा दारू पी के नलिवा में परा है, हम नाई जाबे, हाँ, नहीं तो मारत है, हमें खाना दियो, हमें मारिन मुड़े मइहाँ, भैया मार देन, हाँ। ए मम्मी, हमें ना भैया खेलावत है, अपना मैच खेलत है, हमें ना खेलावत है, हमहू खेलब, हमें गेंद दियो, बॉल दियो, हम खेलब, हाँ। आई रे हमार बाप, अरे हम कहाँ जाई, मर जाई, जहर माहुर खाई ली। एक ठो हरिया चिल्लात, एक ठो हरिया चिल्लात। हाय रे हमार बाप, कहाँ जाई, फांसी डामा लगाई मर जाई। जौने मर्द के संगुत होई गवा है कि जिंदगी अब रोते बीती। इतना को लड़के बिटिया पैदा होई गए, हमरे जीव के सांसत होई गए रे दादा, अब हम का करी? इन्ने कुल का कहाँ ले जाई, दरबम करी आई दे। एक मिला कहती कुल खाई लीनी, हम्मे नाई दीनी खाने। एक मिले कहती खिलावत नाई है, हम्मे मारिनी। बताओ हम कहाँ चली जाई बहिनी? हे दादा, हे भगवान, कहाँ चली जाई? हे धरती मैया फाट जाओ, हम समाई जाई। अच्छा चल यहाँ बैठ के ताप, चल हरामजादो नहीं के, एक एक जनी जीव के सांसत की है। चलो ऐसी कौरा बारे में बैठ के तापो। हम कौरा नाई तापब, हाँ। हमें दियो खेलब हम, हाँ। हमें बैट लाए के दियो, बॉल लाए के दियो, हम खेलब, हाँ। ये खवावे कटते ना है तुम्हें, बैट बॉल लाए के दिए खेलब। भागिन जा उठे ना सनी चुरका, नहीं तो चुरका पकड़ हुआँ से रब्बे। हमरे भूख लागे, हमें खाना दियो, हमें खाना नाई दियबो ना, तो राम खिलावन के कुआं में ये कूद के मर जाबे। हाँ, हमरे भूख लागे। बित्ता भरे खी वतना तू जानकार कि राम खिलावन के कुआं में कूद के मर जाबो। मरे ही खातिर आई ही एक जनी बटोर बटोर के। का करे पैदा होए गई हूँ सभे मरे खातिर? जाओ मर जाती हूँ ना भला, कुछ हलुक तो हो जाए बोझवा। ये खवावे पियावे कटते ना है, एक एक जनी चली आई यहाँ से नी। जान पड़त है कि यहाँ मैच का टीम खड़ा करे खाए। हाँ? दहिजरा क पुतवा के दिया खाओ यहाँ। यहाँ दारू चढ़ाए का खक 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 करत है। अरे मिरी जा बऊ दहिजरा क पुतऊ नहीं काए नास कटऊ। घर मा खाए के नाई अटत है, दारू चढ़ाई चढ़ाई आवत हौ। अरे भाग पिंकी भाग, पापा पीछे में खड़ा है, मरी है, भाग पिंकी। भागो, भागो, पापा आएगी, भागो। का हुए रे मटकी? का रे कौरा बारे तापत ही रे? लाव कुछ खाई वोई। दहिजरक पुतऊ नहीं के नास कटऊ, आए है कुछ खाए के यहाँ मांगे, दरुइया से नाहीं पेटवा भरा है सुअर खनऊ नहीं के। यहाँ घर मा कुछ खाए के ना, लड़के बिटिया चिल्लात है भूखन के मारे। यहाँ दारू चढ़ाए चढ़ाए आवत, के जाने कौन दहिजरक पुतवा एका मिला है, एका पियाए खवाए दियत है। हाँ, नहीं तो हमरे घर के खर्चा नाहीं कौनो थाम लियत है, एका दारू पियाम कौनो आगे है। अरे हम जान पाई जौने कहिया, तनिक मोछिया उखार उखार मारी। इन्हें दहिजरक पुतऊ कहिया रुक जाए, इन्हें कस के उमड़ देई हम। आज तो कोई मेहरारू न मारिन अपने मर्द कहिया, आज इन्हें हम कस के कूटब। अरे मोटकी, का हुई रे, तई का बर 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 करे हे? जा जल्दी लेके आओ खाना खाई। तनी यहरी आओ, यहरी आओ, दहिजरक पुतऊ, तनी हमरे लगा आओ। आज लागत है हमार मेहररुआ हम्मे मोहान ही, कहती हमरे लगा आओ। अरे हमार मोटका दिल जानी, का हाल है हो? अरे दादा, अरे दादा, अरे मोटकी छोड़, मर गए रे, परवा पकड़ नोचे ही मोटकी। अरे मोटकी का हुई गई रे, ना मार मोटकी। दहिजरक पुतऊ नहीं के दारू पीबा, आज हम तहार सब नशा निकार ली। तोरे बहुत नशा छाया है दहिजरक पुतऊ। बोल दहिजरक पुतवा बोल, आउ लेबे, आउ दे दे दहिजरक पुतवा। आज दहिजरक पुतऊ तुहें हम बलि चढ़ाए देबे दहिजरक पुतऊ। अरे भैया बाबू कोई बचाए ल्यो, हमार मेहररुआ मारे डारत है। अरे दादा रे, बहुत मारत है हमार मेहररुआ, बचाए ल्यो भैया। अरे मोटकी छोड़ दे, मर गए, टूट गया दवाई गड़ा, मोटकी छोड़ दे। दहिजरक पुतऊ नहीं के आज हम तुहें छोड़ब ना, आज तुहें हम मारिन डारब दहिजरक पुतऊ। अरे बाप रे, हाय रे दादा, मेहररुआ हमार मार डारी। अपने से जबर मेहरारू नाई करे के चाही। अरे हम निबर पातर रहेन, हमार मेहररुआ मटका नहीं पटक दिहिस दादा, टूट गया हथवा गोड़वा हमार। तू दहिजरक पुतऊ नहीं के रोज दारू पी के आवत, रोज नशा में आवत हो तू। आज हम तहार दरुहा के निकाल देब दारू। ओ तो दारू पीबो, पीबो दारू, घर मा खाए के ना अटत है, लड़के बाले भूखन मरत हैं। आ दारू पियन दिया था के उस्ताद हैं। ये जइहे बस दारू जौन कमे है, जौन दारू पी के चल दिया है, ना कहे कि जा लड़के बाले हैं तो खवाए पिया के लिहा जाए। अब पैदा करे, टीम खड़ियाए दिनी पूरा। 10-10, 12-12 लड़के पैदा कइ लिहिन। कहेन हमार ऑपरेशन कराई दे, लड़के बाला ना पैदा कर दिहन। तब कहेन नाही, लड़के बालन का होए दो, जौन होते तौन होए दो, पाप ना लूटो। दहिजरक पुतऊ नहीं के खावे पियावे नाही। भसुअठ है, लड़का पैदा करे के हैं भसुअठ है तोहरे। खाली दारू पिए जानत हौ, गाय खनऊ नहीं के, कहाँ लेके तोहरे लड़कन का कमाई खवाई है? हमार करम फाट गा तुहें बियाह कइ के हमार। ए मम्मी, पापा ना मारो, ए मम्मी ना मारो पापा। चलिन जा चुप हरामजादा, ना तुम्हारा भाई भूज के बगिया में है। ना मारो अम्मा, प्लीज मम्मी ना मारो, प्लीज मम्मी पापा ना मारो। नहीं भाग के गई चुरैलियो, चलिन जा उठे ना जनी कौरम भूज के मारत तुम्हें। आज हमार बहुत दिमाग खराब है। आ तोहरे बाप के भूत उतार दिया, इनके जन भूत चढ़ा है ना, ये रोज दारू पियत है, आज इनके भूत हम उतार के तो छोड़ा, हमें का जानी न है। नाई बोलत रहे कि चलो हमार आदमी हुए, चलो हुए, चले दे, कहियो सुधरे, कहियो सुधरे। ये नहीं सुधरे नाव लियत है, ये रोज दारू पी है, रोज दारू पी है, मरखी कटाऊ नहीं के रोज, आज पियो दारू अब तो। भैया बाबू, जे जे दारू पियत होयो, कमेंट में जरूर बतायो भैया बाबू। हम दारू पीते, हमारी है हाल है भैया बाबू। आप लोग दारू पियत होबो तो ही आप लोग अपने मेहरारू से सावधान रहो भैया बाबू, नहीं ऐसे हमरे घत कुटाई हुई जाई। देखो हम आज कूटा जाई थन बहुत। हाँ भैया बाबू, कमेंट में जरूर बतायो दारू पिए के का नतीजा होत है। भैया बाबू, ऐसे आप लोग करत हो कि घर में खाए के ना रहे और दारू पी पे रोज आओ और 10-12 लड़कन पैदा के लोग खवाए भसोट ना रहे। भैया बाबू, कमेंट में जरूर बतायो। जे कोई वीडियो देखत हो, जो हमरे पापा के बचाई लियो, हमार